का बा काका, बड़ा मुँह लटकाए बैठा हो? का बताई यार, दिमाग खराब है। खेते में लगा रहे टुल्लू से पानी यार, ये तो साले गाँव का प्रशांत तापी आदमी जनते यार, साले उसी समय पकड़ा दे हमका यार। अब 20-25 हजार रुपया जुर्माना भरे पड़ गया हमका यार। अच्छा, 20 हजार रुपया? हाँ यार। अरे यार, 20 हजार ढेर होत है। 20 हजार जोड़ा तो करेजा के नस फाट जात है। कौनो आज धंधा बतौता यार, जे हमार चपुआ चपान कमाई हो, जहाँ दुई नंबर धंधा हो, अर्रा पेल पैसा आवे जाए बस। लेकिन हाँ, ज्यादा मेहनत ना करे पड़े यार, हल्का फुल्का काम रहा, लेकिन पैसा चापो चाप रहा बस। सोचा कौनो धंधा। धंधा यार। सोचा। धंधा यार, ज्यादा मेहनत ना करे के पड़े, पैसा पेलुआ आवे। मुँह मांगा पैसा हो। एक धंधा है भैया। हाँ। भले दुई नंबर के धंधा है, लेकिन कमाई बहुत है, अर्रा पेल है। एक नंबर कमाई मतलब? एकदम दिन दूना रात चौगुना वाली, ये समझ लिया। कौन धंधा है रे भैया? सुना। अरे यार। आराम से भैया, अबे बना नहीं ना करोड़पति, रुक जा, चला पहले धंधा शुरू करिया। यार, एक धंधा चला जाए। ऐसे तगड़ा धंधा ना सोच पाते। नहीं यार। नहीं ना, कौनो धंधा नहीं ना। चल। मुँह मांगी कमाई यार। चल यार। यार, डर लागत है यार, जान न जाए यार कि सही सही लोकल ना है। अरे यार, जान नहीं गुलर पहिया, हमार दिमाग हल्के में ले आएगा। तुका खाली कुछ नहीं करे का है, तू बस एकदम देखा दहा जाइए बस। देखा दे जाइए? हाँ, एकदम। खंभा में चढ़ जाता ना तू? तब हम सकल चढ़ लिए, तार और सब काट देबे, पूरा सब टेंशन हमार रही। चला फिर, बता दे। कौनो दिक्कत नहीं करे, हाँ, बस खाली। का भा? कनेक्शन के के नाम है, कुछ पता होता है नहीं, ऐसे चल गया बहन, कहीं मेरे नाम खबर नहीं, का मतलब है? ओके, जिम्मेदारी हम पे छोड़ा ना यार। केबल तो लंबी खींची हुई है। हेलो, कनेक्शन है तुम्हारा? हाँ, है। तो कनेक्शन किसके नाम है? दया प्रसाद के नाम से है। दया प्रसाद, इधर होई। गया प्रसाद, गया प्रसाद, मिल गया, गया प्रसाद। कितने महीने से बिल नहीं जमा कर रहे हो? शायद 3 महीने से नहीं जमा कर रहे हैं अभी। बकाया तो है 3 महीने की यार, तो कब दे रहे हो 3 महीने की? साहेब, जमा कर देबे, कहीं जल्दी आना है। लाइनमैन? जी सर। बिल दे, ठीक है, वरना काट दो इसका। ठीक है सर। का काट देबे साहेब? अरे कनेक्शन की बात करता है, पैसा समझे। ये बताओ, चल बिल दे। कितना बा साहेब? कितना बा साहेब? जितने बता रहे। का क्या साहेब, 15,000? 15,000। चल, 15,000 निकाल रे। कैसे 15,000 साहेब? अरे यार, 3 महीना बिल यहाँ हल्के में ले यहाँ। इतना नहीं हो साहेब, 3 महीना बिल। नहीं, यहाँ फ्री में जलाओ ना बिजली। का जला, लाइट के जलावत है साहेब? ओसे नहीं मतलब आया, 15,000 बिल यहाँ दे दा कि नहीं? काटी तो हार कनेक्शन। ना साहेब, 15,000 ना दे पाऊंगा। नहीं ना 15,000? नहीं साहेब। तोहरे सहायता खातिर एक जुगाड़ है। कौन जुगाड़ बोला? काम वाम चलता है? नहीं ले, 4,000 रुपया है। अरे यार, चार बहुत कम है यार भाई। पता है, आगे देख पड़त ना। हाँ, कहीं साहेब, इतना है ही ना है, अब कहाँ से लाई बताओ साहेब? चला मान लो तू आपन ग्राहक बने आज के बाद, हमें ही बिल जमा करवाया। हाँ साहेब, हाँ? जब ही जमा कर। डाला, चार दे दो। काम बन गया ना? चला भैया। ला साहेब। चलो ठीक है साहब, इनका बिल काट देना, ठीक? ठीक है, काट देते हैं। ओके, तुम्हें कोई दिक्कत नहीं, ठीक है, चलाओ। बड़ी मोट केबिन है, लगत मोट पैसा मिली है। आओ, चली तो। और बैठा है। केबिल काट दो इसकी। अच्छा, तुरंत काट दो। काटो, काटो। काफी पैसा बाकी है इसका। अरे साहेब, केबल का काटत हैं? हाँ साहेब। कनेक्शन है? हाँ साहेब। किस नाम से? मनदीप कुमार। मनदीप कुमार, मनदीप, बाप का नाम क्या है तुम्हारे? दयाराम। दयाराम, मनदीप कुमार, दयाराम। कितने महीने से बिल नहीं जमा किए? साहेब, आज तक बिल नहीं जमा करे। आज तक बिल नहीं जमा किए? हाँ साहेब। आज तक बिल नहीं जमा किए? नहीं साहेब, आज तक बिल नहीं जमा करे। इसलिए लिखा है इसमें पूरा बाकी। ठीक है। केबिल काटो इसकी। नहीं साहेब। बाकी? नहीं साहेब। पैसा दोगे पूरा? नहीं साहेब, कुछ जुगाड़ कर दे। 1.5 लाख रुपए हो रहा है तुम्हारा, लाओ। लाइनमैन से बात करो। ठीक है। लाइनमैन से बात करो। काटी का? नहीं, नीचे आके बात कर ले इससे। कब है? तो का कहे साहेब वो? साहेब कहें, वहीं बात कर ले। हाँ, तो कौन सा बिल नहीं दे यहाँ? साहेब, बिल नहीं दे, नहीं इनका बात नहीं। पूरा बाकी है? हाँ साहेब। तो यार बहुत लंबा चौड़ा केस बनी। हाँ। हाँ। एक काम करा। हाँ। 1 लाख, 1.5 लाख तो वहीं दे ना पउबा तू। हाँ। इधर आओ तुमने। हाँ। कुछ ले दे के माल सलटा दे। 10,500 ले लें। नहीं, इतने में शायद ना मनी। तो फिर? आगो देख पड़त ना यार। 15,000 के दी। साहेब। हाँ, क्या है? हाँ, डन, डन, ले लो। क्या सोचा था, 15,000? ठीक। लेके आओ जल्दी, हमें। ठीक है। ठीक है। साहेब, कैश नहीं ना, गूगल पे हाथ कर दी। गूगल पे? हाँ। साहेब। हाँ। गूगल पे आएंगे लगे। सब हो जाएगा। स्कैनर दे। ठीक सर। लो कर। बस, बस, हो गया। चला, दूसरे दुआरे। ठीक है। ठीक है। बिल जमा करता रहो टाइम टाइम, ठीक है? ठीक है। चलो, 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 और दूसरे जगह देखते हैं। कोई नहीं आवता। का है? बकलंडी है का बे? एक बार बजाओ तो बार बार का, कौनो डीजे आएगा? बिजली विभाग से आएगा भैया? नहीं तो काम तो मंगता दिखात ही। कनेक्शन है? नहीं, बिना कनेक्शन के मीटर लगा है। किसके नाम से है? शिवदयाल के नाम से है। शिवदयाल। तुम्हारा बिल 6 महीना का है, 75,000 निकालो। लाइनमैन, बिल लो सर। 75,000? दाढ़ी ना खजवा, जल्दी लाके दे। अबे कल है जमा करे साले का, साले आजे आ गए। हमका शकल से नहीं लागत है कि लाइट वाले हैं ये सब। वाला कार्ड दिखाओ। तो अच्छा ठीक है, तू रहा दे। कद को अबे लागत है दे देबे। जौन देख रहा दे दी, 2 घंटा दे कम है का? इतना बहुत है, 19,000 होई है, 1,500 है ना? अरे बहुत, कल दूसरा गाँव पकड़ा जाइए। तो भाई लोग, इस वीडियो बनाने का तात्पर्य यह था कि अगर गांव में तुम्हारे कोई भी आए तो बगैर उसका सही जांच किए बिना उसको कभी बिल मत दें। मतलब जिस भी विभाग से आए, पहले उसकी जांच करें कि वो उसी विभाग से है या कोई जैसे हम लोग थे इस तरह का है। तो बाकी वीडियो नीक लागत, लाइक कर दिया, चैनल सब्सक्राइब कर दिया। लेकिन अब ये था थप्पड़ लगा भाई हमरे। अरे यार, बहुत तेज लगा यार, पता नहीं कितना तेज मार दिया, झना था पूरा। ठीक है गाइस, मिलते हैं फिर नेक्स्ट वीडियो में। Bye bye.